का करी हम, हमार बूढ़ा तो गैस नाई भरावत ही, गैस खतम होइ गए। अब चूल्हा पहियाँ खाना बनाए के परत है, बड़ी परेशानी है। दोनों टाइम संझा सुबेर चुल्हिए में मुड़िया खोसे के बीती हमार। हाँ, नहीं तो बुढ़िया हमार सिलेंडर नाय कहत ही भरवाए दे, लकड़ी कंडा से खाना हमार बुढ़िया बनवावत है। लाओ अपने अम्मा लगे फोन कइके हाल चाल दे, देखी का हाल चाल है। हेलो अम्मा। हाँ अम्मा, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे और का हाल चाल है? अरे का हाल चाल है अम्मा, ये चुल्हिया में मुड़िया खोसे हम, देखो का करी। हमार बुढ़िया तो गैसवे नाय भरावत ही, और रोजे यही चूल्हिया पर खाना बनावे के पड़त है दोनों टाइम। अरे, ई तो भौजी बतावत ही अपने अम्मा से नी, अभी कल्हिए गैसवा खतम भय, आज ही नहीं बतावे लागी अपने अम्मा से नी कि हमार बुढ़िया गैसवा नाय भरावत ही। लाओ अम्मा गोहराई लाई तो। अरे बहिनी, तहार बूढ़ा कवन मिया रही, गैस खतम हो जाए तो गैसवे नाय भरावत ही, मने चूल्हा पे खाना बनवावत ही, अतना में कंजूसई करत ही, मने यही मेर तो नाय करा जात है। सबके गैस खतम है तो भरवाए लेन जात है, तहार बूढ़ा नाय कहत ही गैस भरवाए दिया है बहिनी। अरे अम्मा का करी, हमार बूढ़ा बड़ी कंजूस ही, नाई भरवावत ही सिलेंडर। अब चूल्हे पर खाना बनावे के पड़त है। हाँ, नहीं तो संझा सुबेर ही चूल्हा मोड़ खोसी, दोनों टाइम बनाई। अब कोई कहे हमें सब्जी भात चाही, कोई कहे दाल चावल चाही, कोई कहे बरिया फुलौरी चाही, सबके आइटम के में बनावे के पड़त है। इतना गुस्सा लागत है कि हम का करी। अरे बहिनी, अपने बूढ़ा से नी कहि दो, गैस वैस भराए दिए। हाँ, नहीं तो कहाँ तो चूल्हा पे यहाँ खाना बनैबो, करिया होइ जाबो बहिनी, चूल्हा पे खाना बनैबो तो। अरे अम्मा सुन, देख देख या भौजी बतुआत ही, अभी कल्हे गैसवा खतम भवा है, आज इन सबसे बतुआत ही कि गैसवा खतम होइ गवा। अरे अम्मा का करी, हमार बूढ़ा बड़ी कंजूस ही, और हमरे मर्द से दू हजे हैं, वह सारा दिन तो उन्हें खेती पाती में काम करत हैं, उन्हों नाय कहत हैं लाओ गैस भराए दी। हाँ, नहीं तो ये चूल्हे पे खाना बनाए के पड़त है। अतना महंगा फेशियल कराए का, वो सब चेहरा बर्बाद हो जाता है चूल्हा पे खाना बनाए से। अरे बहिनी, अभी कल्हिए गैसवा खतम भवा है, आज नहीं बतावे लागी अपने अम्मा से फोन कइके। बताओ हाल। अरे अपने घर पे बात कोई नहीं बतावत है नैहरे में, ये केस फोन लगाए बतियात ही। अपने अम्मा से तो बतुआए भयन, अब लाओ अपने दीदी के लगा फोन लगाई। हेलो दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। अरे और का हाल चाल है बहिनी? अरे का हाल चाल बताई दीदी, ये चूल्हा पर खाना बनाए थे, का करी? अरे चूल्हा पे काहे खाना बनावत हो बहिनी, तोहरे गैस नाई है का? गैस पर खाना बनावा करो, चूल्हा पे काहे बनावत हो? अरे दीदी, हमार बूढ़ा बड़ी कंजूस ही, गैसवा नाई भरावत ही, खतम होइ गा है। कहती अब चूल्हा पे खाना बनाओ, गैस पर ना भराइबे। अब का करी, यही चूल्हा पे खाना बनाई थे। अरे बहिनी, तो तोहार बूढ़ा नाई भरावत ही गैसवा, तो अपने मरसेधु से कह दो भराई दिए, ओमन कौन बात है? हमार मरसेधु वही लायक होते तब का रहा, तब का कर चूल्हा पे खाना बनावे जाइत। वही दहिजरा पुतहु नहीं के नाई गैस भरावत, हम कल्हे कहे ना गैस भराई दो, लेकिन नाई सुनत है। उन्हें तो खाली खेते काम बताए दिए हैं बूढ़ा, नौकर चाकर गत करा करी, हमार काम एको ना सुनी है। अच्छा ठीक है बहिनी, कौनो बात नहीं है, चूल्हा पे खाना बनाए लो। ठीक है बहिनी, रखित है, हमार लड़के स्कूल से आएंगे, लाओ खाना वाना दे दी। ठीक है दीदी, रखित है। दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी। देखत ही अम्मा, देखत ही। अरे एक्कई दिन जब गैसवा खतम हो जाए तो ये सब रिश्तेदारी में बताए दिए हैं। बताओ भला, ऐसे कोई हुअत है, कोई के पतोह ऐसे कोई हुअत ही? बताओ, अब यही संझा के रे गैस खतम भा है, खाली सुबह एक टाइम चूल्हा बारिन ही, ये सब जगह बताए, फोन करके बतावत ही कि मने गैस पे खाना नाय बनाए थे, चूल्हा बनाए थे, बूढ़ा हमार बड़े कंजूस ही। बताओ भैया बाबू, यही मेर के करे चाही? अब अपने दीदी से तो बतुआई न भला, अपने बुआ के लगे फोन लगाए, बुआ से बतुआई ली। हेलो बुआ, नमस्ते। अरे नमस्ते बहिनी, नमस्ते। और का हाल चाल है? अरे ठीक है बुआ, कावन हाल चाल बताई दी है, चूल्हा खाना बनाई थे, हमार बूढ़ा गैसवे नहीं भरावत ही। अरे जाओ बहिनी, मने आजकल चूल्हा पे है के खाना बनावत है बच्चा, तू चूल्हा पे खाना बनावत है, गैस भरवाए लियो। अब हमरे सबके देखत ही चूल्हा वूल्हा कब्बो खाना बनते ना है। अब अतना गोरहर सुंदर हियो, मने चूल्हा पे खाना बनैबो तो सब मुँह बेकार हो जाई। अतना महंगा महंगा क्रीम पाउडर लगावत ही, सब बेकार हो जाई। का करी बुआ, हमार करमवे खराब रहा। अरे हमें जवन सास मिल गई ही कि अब काव कही, नाय गैस भरावत ही, गैस खतम होइ गा कब्बे नाय, लेकिन नाय कहत ही लाव भराए दे। अच्छा ठीक है बुआ, रखित है। ठीक है बहिनी, रखो। अरे बतुआई भयो कि और कहूँ बाकी है, तब और कहूँ बताई देउ कि गैस खतम होइ गा, हमार बूढ़ा नाय भरावत ही, कंजूस हुए। अरे दादा रे दादा, ई तो बुढ़िया आइ गई पिछवे से। अरे सासू अम्मा, ई हियाँ कैसे आइ गई? बहिनी, और हियाँ कैसे आई हो? का कने, कौनो काम है का? अरे कहूँ फोनवा बतुआए के बाकी होए भौजी, तब और बतुआए लियो। मने जहाँ बाकी ताकी होए तोहरी रिश्तेदारी में तो बताई देउ कि मने गैसवा खतम होइ गा है। अपने ससुरे के बुराई करन तुहें बड़ा मजा आवत है। हलो, ये तुहें डायरी लान है, यही में सबके ही नोट कैलो नंबर। आ एक तरफ से सबके लगे फोन लगाए के बतुआई लियो, बताई दियो कि गैस खतम होइ गा, हमार सास बड़ी कंजूस ही। अरे सासू अम्मा, ई का कहत हो? अरे हमसे गलती होइ गवा, जवन कहि दिहन। तो डायरिया में यहाँ नोट किहा रहबो तो तुहें कोनो भुलाबो ना कि मने कोई रिश्तेदार बाकी है। सबका बताई दिहो, बताई दियो फोन करके। हम ले आने डायरी में नोट कैलो सबके नाम और नंबर, और सबके लगे फोन करके बताई दिहो। हमसे बहुत बड़ा गलती होइ गवा, हमें तो ऐसा नाई करे के चाही। अपने ससुराल के बुराई हमें नाई करे के चाही। बताओ अब हम का करी? अम्मा, गैसवा भराए ले आने, कहाँ धई दी? आय, ई गैस भरावे गए हैं दादा। अरे दादा, हम तो सबसे बताए डारेन, अब हम का करी? अरे भैया, अपने मेहरिया के मुड़वा पर धई दियो। एक दिन जो चूल्हा पे खाना बनावे के भवा ना, तो सब रिश्तेदारी में फोन करके बताई दीनी कि मने हम चूल्हा पे खाना बनाए थन। अरे ना सोचिन है कि कोनो परेशानी हुई, हमरे सास के नाय भराए पाएन ही, तो सब रिश्तेदारी में बताई दीनी कि मने हमार बूढ़ा बड़ी कंजूस है, गैस नाय भरावत है। भराए लाए भैया, अपने मेहरी के मुड़वा धई दियो। गैस भराए दिहन और गैस पर खाना बनाओ और ये डायरी ले लो, सबके नंबर नोट कर लो। जब कहूँ बाई चांस गैस खतम होइ जाए, एक रात दो रात खत्ती चूल्हा बनाए लिहो दो टाइम, तो सब रिश्तेदार के लगे फोन करके बताई दिहो कि हमार गैस खतम होइ गवा, हम चूल्हा खाना बनाई थे।